हैं? नैहर से लिया ले, हैं? तो हाँ, लड़की हाँ, नैहर से लिया रे हमार छोड़ा। तो लड़किया नैहर के ना आई, हमार लड़किया। अरे, नैहर के लड़किया तो। जो, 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 जो। मुँह फुकौनू, हमें जाए दे, कहा था, जान। रिलिया बैरन पिया को लिए जाए रे, रिलिया बैरन पिया को लिए जाए रे, जवन टिकटवा से पिया मोर जइहैं, पनिया बरसे टिकट गल जाए हो। अरे हट, हाँ, खाई ना वा कुल। जब इतना बड़ा बड़ा रहत खाते रहू, अबहूँ खात हऊ। चार पाती के निकल लिए तबो नहीं छोड़े चाहथिन। पूरा मारे जोनहरी एकदम हमार सत्यानाश कइ दीन इन सब। ई चिरई चिरोमन सरवा खेत बारी सही से हो रहा है न दइहैं। का हम काम धाम करब? एक तो आधा दिमाग हमार पतोह चाट गइल, 3% तू सब चाट गइल, बचल 1%। 1% में हम का करब भगवान? ले ले यो। बहुत दिमाग खराब होता। का करी, बड़ी समस्या होइया तो चिरई चिरोमन रहाए ना देत हैं। एक लड़का, एक पतोह, न ओन्ने ढंग से खाना पूछत बाएन, न पानी पूछत बाएन। अब का करी, हमें तो खटे खाइए हुए, न खटब तो कैसे होई? जा ससुर लोग अपने मन के मनभाउज होवा। का करी अब, हम ही खटे खाइए हुए। घमवा भगवान कैसन बहुत तेज करे है आज। बा बड़ी विपद बुढ़ाई में। ऐसे करत करत लगत तो एकदम हालत खराब होई। पालगी कक्का। पालगी कक्का। अरे, अरे, खुश रहो बच्ची, खुश रहो। बहुत जल्दी आई गई था। का करी कक्का, हम नैहरे त रहिला नहीं ज्यादा, जनता है। हम त आइला भाग के बिहाना भर। हमार बूढ़ा बूढ़ू के के करी अगर हम नैहर छा लेब त? अच्छा, ई बताओ कक्का, तहार बेटवा आ तहार पतोह तोहार नाई कहला सुने न का? अरे का बताई बेटा, बेटवा पतोह लायक के रहते न त हमार ई हाल रहत। हम तो अपने बूढ़ा बुढ़ऊ के ना एक काम ना करा देला, बूढ़ा के हथवा से छीन के सड़िया कचा लेला, बुढ़ऊ के हम दरी पे खानी, दरी पे पानी, बुढ़ऊ के हम कपड़ा लत्ता सब कचारीला। अब तहार पतोह इतनी मनबढ़ू है कि उ एक काम नहीं करत तहार लोग ना। और तू बुढ़ाई में आके जोन्हरी गोड़त है, तहार उमर है जोन्हरी गोड़ा लायक है? अरे बेटा का करी? तो ये हफले से तार जान बची? चुप मार के जाके पतोहिया के डांट के कहता कि चल तू नरे खेते में जोन्हरी गोड़ा। और बेटवा पतोह आके तार पतोह ऐसे का कौनी काम लायक है? का करी बचवा? अरे कक्का का बताई, अगर हम तोहार पतोह रहल होइत ना, तोहार इतना सेवा करित, इतना सेवा करित ना, तो हम बुढ़ाई में हई दिन न देखा के भलो तू जोन्हरी गोड़ता, तो हम खटिया पे बैठा के खाना देइत, पानी देइत, गोड़ दबाइत, कपार दबाइत। हम समझ ला अपने बुढ़ऊ कैसे करीला, कैसे पतोह लिया देहला तू। अरे हाँ बच्ची, हाँ। अब भगवान से दुआ करा कि हम जल्दी से टपकी और अगले जन्म में तू हमार पतोह बना। अच्छा तू ई बतावा कक्का। हाँ। तहार पतोहिया बहेला, माना कि तहार पतोहिया ना तोहार कहल सुनत है, अब तहार बेटउआ नहीं ओके डांट सकत है? अरे बेटउआ के हम डांटब तो बेटउआ जाके पतोहिया के डांटी, अब पतोहिया के जब डांटी तो पतोहिया के घुरुक पड़ी। बेटउआ के? हाँ, और ससुरा डेराए पड़ा तो कलयुगी लड़किया। अरे मोर माई, पतोहिया मतलब डेराला, पतोहिया के तार लड़का डेराला? अरे पतोहिया बिलारी के नाई घुरुक दे, वो ससुर चड्ढी में छलछलाई मूत देत है। अरे बाप रे, मतलब इतनी मनबढ़ू बा? हाँ। हाँ। तब ई हाल भइल। अरे बेटा, तू इतना निक बतिया, तू हमार करेजवा एकदम हरियर होइ गया था। एक काम करा, यहाँ बहुत घाम लगत है, आवा हाल चल तनका वहीं छावा चल के बतियाई जाए। हाँ ठीक है, तो कक्का चला। जब तू बतियाओ तो एकदम दिल खुश हो गया। का करी, हम बूढ़ पुरानियन के बहुत समझीला कक्का। चला, यह एक नीम लगाई दे रहन हमार बाऊ। हाँ। आज देखा इतना बड़ा भयल हुए। वही के तैसे छाप मिल जात बा, नहीं तो ई बतावा, है जोन्हरी पूरा एकदम देखा ठनक गल, गोड़ा लायक हो गयल। कैसन तहार पतोह मनबढ़ू है, ओकर माई बाऊ ना हन का? अपने माई बाऊ के ओकर भौजाई सेवा सत्कार ना करला का? अरे ओकर मतरिये तो के कुल सिखावत पढ़ावत बा। हाँ। मतरिया ओकर घर बिगाड़त मतलब? ओकर मतरिया हरदम फोन काने सटाए रही, हरदम बतियात रही। भरल करी। हाँ, अरे कहीं बुढ़वा मर जाई, ओके खाना पानी मत पूछल कर, एकदम ई जान ल कि उहे कुल भरत ह। अच्छा, तो हम मारा के चक्कर में ना पड़ल ह कक्का? अरे, उन्हें का इरादा, हम का जानी। बात तो सही कला, हम देखे रहे जब सदिया के आइल तब हम जान गए कि इनका पतोह सेवा सत्कार करी ना, जो बैग टांग के धौड़ा ला इधर उधर एकदम जैसे, तो का सेवा सत्कार करी? तो लिया लेला पार्लर वाली पतोह, दिन भर पार्लर तो जाला महीना में चार अरे, हम तो कहीं कौनो दुकान सुकान खोल दे, ओ ससुर निकम्मा निकल गए, कम से कम उहे कुछ संभारत। उ डेरालन का अपने मेहररुआ के? अरे डेराई ना। मरत तो होई अंदर मामुन ना, तब उ डेरालन। हमार त आदमी हम चाप के एकदम चढ़ बैठल। अगर तन्नी से उनके माई बाबू के खाना पानी देवे में लेट करब ना, तो उसे कहती ना, ऐसे ढोकरवा तो हथवा लगा नहीं, कहती पटक दे, मर जीवे, अगर माई बाबू के सेवा न करबी तब। अरे बेटा, ऐसे संस्कार रहे के चाही, माई बाबू के सास ससुर के सेवा करही के चाही। हाँ, हमार माइयो बाबू मालूम का कहा ना, पहले सास ससुर का पूजा, ओकरे बाद बाहरे जाए मंदिर में पूजा करे। उहे चाहिए। देबू? का कहले मुँह फुकाऊ ना? देबू? तोरे इतना दम हो गल, तू लेवे लायक, मार जोन पड़ा कर देंगे ना। अरे बाबू खाना मांगत है। अच्छा, तब ऐसे कहा ना, बोला के तई सहूर सीखला, देबू, देवे लायक हम। अरे पगला सारे, तो कहाँ से आवत है? हाँ? घरे से आवत ही। घरे से आवत ही, पागल सारे आई कि इस तरह कौन बोले सिखावत है कि रे? हैं? उजैन ठन कक्का का करबा, उजैन ठन। चला ना, इन्होंने मोबाइलवा में सारे दिना रतिया ये कुल देखा थे। अच्छा। तब ये कुल नया नया भाषा सीख के आवत है। चला। अब कहा तो डायरेक्ट देबू। चला पानी तू चलावा, निकाला, हम आवत हिला। आवत हिला कक्का से तैसे हालचाल करके। इहो बड़ा बानर बिटिया। अरे ससुरा 8 में पढ़ा था, न एको दिन पढ़े जाई, न लिखे जाई, दिन भर गोली खेली और चार लड़कियां बटोर के महज्जत जुटाए रही। छुछमा छरहर हम का करब, का कर सकीला? हम अपन चुपचाप मार के बनावत ही, खियावत ही, माजत ही, धोवत ही, जा जेकर पाप ओकर। कक्का, देखा बहुत बात विचार हो गयल। हाँ बेटा। इतना बात बतिया लेली। हाँ। तो हाँ बताई, हाँ। अगर पतोह अपन सुधारो के तो एक आइडिया बताई। हाँ बच्ची, बता, बता। ओकर बताई, एक दिन उठावा डंडा, ले डंडा, ले डंडा, ले डंडा, उनके बीसन डंडा मारा, गोड़वा में मारा। अब मालूम हो, उ न तार बात सुधर गई, नहीं तो तू कहला का तोरे बात एकदम धौड़िया, जौन जौन कहबा तौन तौन करिए धौड़ धौड़ के। अरे बेटा, इहे तो ना कह सकीत। काहे? अरे ओके तनिका डांट दे, फटकार दे, तो तुरंत लुगरी फुगरी बांधे चल देई नैहरे अपने। तो वो टिकबे ना करत। पहिले और बतिया सुना, ओहू का उपाय बा। अरे ओकर कौन उपाय का? जब उ नैहरे चल जाई, तो हर गाँव वाले मजा लेवे चल जाते हैं कि ओकर देखा उनकर पतोहिया भाग गई, 10 दिन नहीं, 5 दिन में भाग गई। अरे डांटा फटकारा बोकी अगर ते अब हाँ भाग जा नैहर ओहरे, तो जौन रूखी सूखी मिलत हुए उहा न मिले, और गाँव वाले मजा लेइहैं। गाँव वाले मजा लेइहैं, मजा लेवा तो गाँव वाले, गाँव वाला तो के आवत हन परोसे, गाँव वाले के छोड़ दे तू। ई बताओ, नैहरे जाई तो ओहू का उपाय हमरे पल्ले बा। अरे ओकर अब कौन उपाय बताई? ओकर उपाय हम तो बताई, एकदम सहज उपाय है, एकदम सहज। अगर आपन पतोह सुधारक हुआ तब। बताओ बेटा। बस उ नैहरे जाए लगा का काम करा ना? हाँ, बताओ। बस ओकर लड़कवा ले लेवल करा। लड़कवा न जाए देबा तब मतारी लड़का छोड़ के कभी नैहरे जा ना सकली। सही कहा तू बच्ची। हाँ कक्का, हम एकदम सही कहत हईला। बस तू उहे उपाय लगा ला, तोहार पतोह सुधर जाई एकदम से। जइबे न करे नैहरे, नैहरे के रास्ता भूल जाई। अगर लड़कवा हम रोक लेब, तू सही में न जाई? सही में न जाई, हम एकदम सही पक्का कहत हईला। अच्छा, अब हम देखा चलत हईला, हमार बुढ़ऊ खाना बदे अगोरत हुइहैं। चला बेटा। ठीक है, हम जात हई। देखा, एक ही लड़की बा, कितनी इज्जत करत बा, बाप, ससुर, मेहरारू, लड़किया, सबकर इज्जत करत बा। हमरे हैं नालायक एकदम निकल गइन। अब हम कुछ करब धरब ना, चलत हूँ घरे। भगवान के लीला अपरंपार, बड़ी धाम करे हैं। अब हमसे होई ना पाई। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम। इतना घाम लग गयल कि एकदम हालत खराब हुई। चली देखी, दू रोटी बनल हो, खाई। पता न बनाए हो, का करे हुए। अरे बाप रे। आह। पतोहू, ए पतोहू, तनी खाना उना लियावा कुछ। पता न जागत हुए कि सुत गइल। अगर सुत गइल होई तो बड़ी विपतय बा। पतोहू। का है? अरे आवा, कुछ खाना उना बनाए हुआ देबू? ले आवत है। अरे बाप रे, ये सब खाली सूते में परेशान है। हाँ, ला, ला, खाए ला। करे, ई कौन रोटी है? ई कैसन छेद ओदे मना? अरे, उ मूस खाई गया है। सही तोप ढाक के ना रखे के? तोप के रखे रहे, खाए कोई खा, ज्यादा नौटंकी जिन करा, ठूस ले हुए चुम मार के। और कैसे प्याज हो गए? तर तरकारी ना हो कुछ बना? जवन बा खाए ला, नक्शा ढेर के जिन चापा। तर तरकारी ना बनल हो? तरकारी चाहे दउहे ले जाई, धई देई। अरे नहीं, ठीक हो, ठीक हो पतोहू, पानी दे दू तनिका। पानी खाए के अपन लेके पी लेहा। जात है सुतै। बड़ी नक्शा झारत हिन। कौने जनमावा के लिखल हो करमावा कि बुढ़ैया आइल ना, कि पूछे नाही बेटवा पतोहिया हो बुढ़ैया आइल बा। हम जवन मिलल ओके खाए के पड़ी। कैसन रोटी बनाए देहेसी? का हो बाबू, अकेला अकेला है? चुप सारे, शर्म ना होती सारे, पागल सारे नहीं। अच्छा, ई बताओ, खेतवा गोड़ाई गेल कि नाहीं? इहै कुदारी के हुरकुच देबै, खेतवा गोड़ाइल कि ना? कहाँ रहे रे? कहाँ रहे सारे घूमत हैं? उहै गले फलाने के मड़ई उठावे। खाना ना खाए के नाते? सुबेरे को है, संझा वाला बासी खाए है। संझा वाले बासी तहूँ खाए है? और कहाँ ताजी मिल जाई? हाँ, करे पतोहिया त कहत रहे पास्ता बनाए। लगा खाया का बाबू पास्ता? यह मारब ससुर, केहुनिया देखा था। ए बाबू, हमरे सबके नसीब में पास्ता वास्ता नाई बा। ई जवन सूखी उखी मिलत है ना, इहे चबाए उबाए के। ए बाबू, एके पानी में भे भे खाबे, तब खवाई जाई। अरे ससुर। पानी लिए? अब हाँ मारब तई के पानी लियाई। पतोह बिगड़ल हुए, ओके ससुर सुधारे ना लेते, पानी लियाई, दाना लियाई करे। ए बाबू, कैसे सुधारी, कैसे सुधारी बतइबे? हला, जा अगर खा। जब हम मारत हई, डांटत हई, फटकारत हई, त तुरंत उ नैहर निकल जाता है। अरे तब ना जाई ना सारे, हम एक ही उपाय बताओ, तू कर। उपाय बताओ तो। और का है? कब तक त डेराबे ससुरा? ए बताओ। बाबू, तू हमार रड़ुआ बनइबे का? हाँ? तू हमार रड़ुआ बनइबे का? रड़ुआ न बनबे पागल सारे, हम जैसे जब हमार मेहरारू चल जाई नैहरे, तब 6 महीना के पहिले दर्शन न देई, कुल गाँव वाले रड़ुआ रड़ुआ साबित। अरे, उ तो समस्या हमरो सथवा हौ। जेही मिले तो तेही कहा तो कुछ कहो, तोहार पतोहिया भाग गइल का, दूसरे के साथे चलिल का, लेकिन ऐसे ना चली। तही ढिलमंगाई करत ना, अब हम पड़िया थी बुढ़ऊ, तोर सारी मेहरारू तही अथुआ कर, समझे? हम एक उपाय बता देती। उपाय बताता? और का ने? बताओ बाबू। देख बच्ची, ऐसे बात न बनी। बतावा। हमार त आधी उम्र ढली है, हम कब टपक गया कौनो भरोसा ना। अगर यह हाल रही तो बेटवा तोहूँ भीखे मंगबे या तो रोते जिंदगी जाई। बतइबे पहले उपाय का हो? उपाय है वो कि जब वो नैहरे जाए, ओके पहले तो मार दुई कान पर, और जब नैहरे जाए तो जौन गदेलवा हुए ओके रोक ले, ओके जाही मत दे, तब देखी कौने हिसाब से ना होत। गदेलवा? गदेलवा जौन बच्ची छोटका, ओके ना जाए दे। तो बच्ची से ओसे का मतलब है बाऊ? उ बा लड़कवा छोड़ के चल जाई नैहरे। अरे नाही, मतारी के बड़ी ममता होत है। सही कहत बाबू। अगर लड़किया रही ने, तू लौट के आई, उ जाबे न करी। देखा बाबू, तू सुग्रीव के नाही ललकारे के राम के नाही काम नाही करत है। ललकार देवे जाई मारी, एकरे बाद उ निकल। हट जा सारे, हट, हट, पागल सारे। एके सारे के हम सहूर बतावत ही, पगला सरवा अपने हुज्जत करे हो। सही बतावत है बाबू। सही बतावत नहीं, का गलत बतावत ही? जाई बाबू तब ललकारी। जो, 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 बहुत जल्दी निकल। ठीक है, ले, यही खाबे। ललकारी। यही खाबे, ले खे, ले, ये तो मेहर बनाए। पहले ललकार क्या होता है? कहाँ गए रे रुनझुनमा? जल्दी निकल बाहर, ये तो यार। निकलत है कि नहीं? जल्दी निकल। का हो? आज तोर खैर नहीं हो। हाँ? ई का है? कायदे से रहबे कि न रहबे ते? हम का करी थे? हैं? का करी थे हम? बाबू कैसन सूखी रोटी दे रे? हैं? जवन है उहे दे है, इन्हें ना बनाए है का दे? कहीं नहीं बनाऊ, कहीं ना बनाऊ। हैं? हाँ, हमार मूड़ पिरात रहा। हैं? मूड़ पिरात रहा? कायदे से सुधर। आँख जिन देखाया हमें, और ये डंडा जौन ऐसे ऐसे करत है ना, अब हाँ अंदर डाल दे तोहरे, जाना? आई हन डंडा लेके। अंदर डाल दे बे? हाँ। हैं? हाँ। और जौन जौन मारब है ना, चल, चल खेत गोड़, चल, हम ना चल खेत गोड़, खेत गोड़। हम ना जाब, हम कुछ न करब। काहे न करबे? हैं? सही हम ना करब। काहे न करबे? अब तक कुल काम करबे। नहीं, हम कुछ न करब। कुछ न करबे, चल, चल खेत गोड़, चल, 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 चल। कुदार कहाँ? कुदार ले, कुदार ले, चल। अब तोहाँ पता लागे, अब हमार बाबू कहीं से दिमाग खोज के लिया लान। मारब जौन जौन मारना, भुलाई जाबू जौन करत रहू। अरे हाँ, मरबा। मोरे कहते, खेत गोड़बे के नाय, खाना बनैबे के नाय काजी से? हैं? हम कुछ न करबे। हैं? न करब। अब बाबू कुछ न करिहैं, अब करबे कुल काम तै। करबे कि नाहीं, बताओ। तू करा, तोहर बाबू करे। तै न करबे, हाँ? करबे कि नाहीं? करबे कि नाहीं? हाँ? No, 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 no. हाँ? करबे कि नाहीं? बोल, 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 हाँ? बोल। बहुत धमकी देत रहू नैहरे के। दे धमकी, धमकी दे, दे धमकी। करबे कि नाहीं? हमें मरबा त हम चली जाब नैहरे। नैहरे जाबू? नैहरे जाबू? नैहरे जाबू? नैहरे जाबू? हाँ? जाबे नैहरे? हाँ, नैहरे त नाम जिन ले अब। नैहरे के दवाई मिल गइल हो। नैहरे के कतई नाम जिन ले। हाँ, हम जाब नैहरे। नैहरे तू ना जाबू। ना जाबू नैहरे। जाए के देखा दे, जानी तो हम नैहरे जाबू। हाँ, हम जाबे, हमें मत नैहरे तू ना जाबू, कह दे ना, नैहरे ना जाबू। अब तू, हम जौन बनावे थे, वौन बनाई, तू सब बनावा खा, हम जाते अपने नैहरे। नहीं जाबे? हाँ? मार खा ले तब जा। हाँ? नैहरे जाबे? हाँ, जो, जो नैहरे, जो, जो, जो नैहरे, जो देखी। कैसे तू मारा था हमें आज? काहे न मारी रे? हाँ, अबहीं ले तो तै मारत रहे है, हमें बाबू के अंगुरी पे नचावत रहे, अंगुरी पे। अब नचा, अब बाबू हमार तरकीब पाइ गए हैं। अब तोके अंगुरी पे नचाइब हमने। ऐसे, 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 ऐसे। हाँ, जाबे नहीं? हाँ, हम जात है। हाँ, जो, जो नैहरे जाके दिखा दे, जो। हाँ, हम चली जाबे। हाँ, जो। ए बच्ची, आ चली नानी के यहाँ। हाँ, जो, जो, जो तो, जो। हाँ, हम जाती बच्ची लिए ही जाबे। हाँ, जो, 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 जो नैहरे दिखाओ। चला बाबू, चला नानी के यहाँ चली हमने। चला बाबू, चली हमने नानी के यहाँ। जाए जा। ए, कहाँ? जाते नैहरे। जाते नहीं, जो कर, हाँ, जाता है तब का पूछा था? हाँ, जाबे जल्दी, खड़ा हाँ, है जाता का? है ना। कहाँ एके लेके जाते? जो। कैसे लेके आए? हम अपन लड़के लेके जाते हैं, और कैसे? ओ, जो, जो, नहीं, जो, जो, ना रोकब, जो, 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 जो। हाँ, हम अपन लड़के लेके जाब, जाना कि नहीं? कैसे लड़का? जो, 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 जो। हमार हाथ छोड़ा, हमार लड़के छोड़ा, हमें जाए दे। जो, हम तोके रोकत ना, जा, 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 तू जा। मुंह पे पानी ही बनाया खा, अपने बाबू को हाँ, समझा बनाई दे। खा, अरे, एकदम बनाई खा, जा, जा। अब कहा थे हमार लड़के छोड़ दे। तू नैहरे जाबे कि ना जाबे? हम नैहरे जाब। हाँ तो जो। हमार लड़का हम अपन लेके जाब। कैसन तू लड़का लेके जाबू? लड़का ना ले जाए का, तू नैहरे जा। नहीं, हम अपन लड़का बिना लेहे ना जाब ना। तोहार लड़का हो? आ बाबू, चली हमने। तो लड़का हो? हाँ, हमार लड़का है। हाँ? हाँ। कै दिन खिया रहू? हाँ? हम रोज खियाई थे। कब खिया रहू? हाँ? का खिया रहू? खेते में गए रहू को दिन, गेहूं पैदा करे रहू, चावल पैदा करे रहू? हाँ? हाँ, तू पियाए हा का? हाँ, हम पियाए। हाँ। बकरी के दूध लिया लिया, कितना पियाए हम, ये पियाए पियाए। है ना, हम चला। पियाए है, छोड़ा, तोहार ना है। कहा ते मार दे भाई, फिर मारब। मार का देबो, तोहार ना, हमारा, जाना कि नहीं? तोरा हो? हाँ। हैं? हाँ। कहाँ से लिए ले? हैं? हमारा चाहे जहाँ से लिए हो हम। कैसे जहाँ से लिया है? ई तोर लड़किया ना है, हमार लड़किया, जो बात हमार है, जाना कि नहीं? हमारा कह दे एक बार। हम बिना ले ना जाओ अपन लड़किया। तोहार ना हो, हमार है, जाना कि नहीं? हमारा। कहाँ से लिया लेते? हैं? नैहरे से लिया ले? हैं? तो हाँ, लड़की हाँ, नैहरे से लिया रे, हमार छोड़ा। तो लड़किया नैहरे के ना, ये हमार लड़किया। हैं? नैहरे के लड़किया तो। जो, जो, जो। मुँह फुकौनू हमें जाए दे, कहा था, जाना? तो क्या हम कहाँ रोकते हैं? भगवती के लूटू, मारा था ना भाई, हमें जाऊ ना देता, हम जाबे, छोड़ा हमार लड़के। लड़किया तू ना जाए दे, तू कुछ भी करा। हमार लड़के छोड़ा, हम लेके जाबे। ले, जो, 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 हट, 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 हट। हम जल्दी अपने भैया के लगे फोन लगाई, बा बोलाई। फोन लगाओ चाहे तो बुलावा, हमसे नाहीं मतलब हो। लड़किया हमार छुए जी, जा, जा तू, जा। हम बिना लड़के लेहे ना जाब। ना जाबे? नहीं। जाबे, जो, जो, ना, जो, हम नहीं तो जाबे। हम अपन लड़के लेके तब जाब। नैहर नहीं जाबे ते? हम अपन लड़के लेके तब जाब। ते तो कहले हम नैहरे जाब। जाब, लेकिन अपन लड़के लेके जाब ना, ते सब ये अकेले रहा। कैसे न अकेले रहब? हाँ। हमार लड़किया रही, हम रहब, बाऊ रही है, जो, जो। हमार लड़किया छोड़ा तू, हमार अरे हे, जात हो तू नैहरे के नाय? हाँ, जाबे कि ना जाबे? हम जाबे। जाबे ना? हाँ। हाँ, जो। हम अपन लड़किया लेकिन लेके जाब। लड़किया ना जाई। जाए लड़किया। ना जाई, कह देत ना जाई। हम अपन लड़किया लेके जाब। ना जाई लड़किया, कह देत ना जाई। हमहू ना जाब बिना लड़के लेहे। हैं? हाँ। फिर से कहो। हम बिना लड़के लेहे ना जाब। तू नैहरे ना जाबे ना? नहीं। फिर से कहो, ना जाबे नैहरे? ना जाब। हाँ, नैहरे ना जाई। का बाबू? ई नैहरे ना जाई के का? हाँ बाबू, ई नैहरे ना जाई। करे? आप त नैहरे ना जाबे का? नहीं। का बचवा? अब कैसे रहा स्कीम? बाबू, स्कीम ते रामबाण रहल एकदम। रामबाण निकलल ना? हाँ, अभी नैहरे ना जाबे। नैहरे ना जाबे ना? समझ पाए। नहीं, हम नैहरे ना जाब। अरे, का बनी? कक्का, हमार दवाई कैसन रहल? दवाई बिटिया एक नंबर के निकलल। देखा तू तनिका भरी में असर कइ गया। अच्छा। कहो बाबू, दवाई इनकर है का? ये वैद्य बता रहा है। हाँ, तो इनकर आरती कैसे उतारी? अरे, आरती का भाई? अरे नहीं, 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 नहीं। हे हरिया आवा हो। का बोलो? अरे, का रे? का करू तू? का हम कइ लिया? हाँ? कैसन आरती उतारत हन, कैसन तोहर पूजा करत हन सब बाप पूत। अरे तोहरे शरम लगा के चाहिए, लाज लगा के चाहिए कि तू हमरे नाते यहाँ खड़ी हो, रह गइल हो, नहीं मतलब कहिए खदेर गइल हो तू, ई सोच ला। मतलब तोहार कुल करादानी है? हमार का करादानी है? ई बाप पूत तोहई चढ़ाए हो, हाँ? तोहार करतब। हमार करतब? ए बाबू। तोहार करतब बहुत नीक बाटे। चला, हमने चली। तू बहुत बढ़िया बाटू, बहुत नीक बाटू। बढ़िया तो है, तोरे मत निकाल लेके ए, चलते खेते में मस्त माठा मार के पानी तनको को ठोप जिन डाला, लेके आवा, हम बाप पूत तीनों वहीं रहत है। और तू हमार घर बिगाड़त हऊ? है, हमरे बुढ़वा के चढ़ाई बढ़ाई दू, हमरे भतारे के चढ़ाई बढ़ाई दू। तोहरे भतारे से हम मिलला ना रहे, तोहरे बुढ़वा से हम खेते में मिलला रहली, तो वही हाल चाल बतावत रहली। और ई कुल नाई हमने तोहरे मतिन ये मौमा के बात बतियावत रहली है। जा, तोहे का बताई, अब्बे तक रिस लागत ना, तोहे बनाई देइत हम, समझू? अरे का बनैबू, चुप मार के जाके अपन घर देखा। तू बड़ी नगद है का? नगद तो ये, तब को तोहरे मतिन का? के कहे रहा हमरे घरे आवे तोके? के कहले रहा? हाँ। अरे पास पड़ोस है, अगल बगल ही रास्ता है, जात रहली, देख लेली, बोल देली, कौन बुरा कह देली? तो का हमरे बुढ़वा के चढ़ाई बढ़ाई दे? तोरे के बुढ़वा का एक रोटी नहीं बना के दे सकत हो, बुढ़वा के एक अपने आदमी के? एक रोटी नहीं बनाई दे सकतू? बड़ी देर आगे तू बनाई दे देवा करा, बड़ी आयो माई बनाई। तू बड़ी मुँहे का तेज हो बहिनी, कैसे तोहार ठेकान लग गली? अगर सास रहो तो लात मार के कहिए निकाल देले हो। अच्छा, तोहार बड़े ठेकान लग बाटे। और का ठेकान तो हइये हुआ। जा तू अपन काम देखा, आज के बाद आउ जिन हमरे घरे, जानू कि ना? अरे हम का, तू अपन देखा, हम तो अपन देखबा करब, तू अइबू हमार देखा का हमरे घरे? हाँ, बड़ी आई हो सिखावे वाली। अरे जा, जैसन बाबू बढ़ल रहा, कायदे से अपन घर दुआर देखा, तोरे जैसन बढ़ला साथ कौनो पतो नहीं। जा, जा, बड़ी ना तो अपन देखा।